साग भात पे धनिया के चटनी बड़ा नीमन लागे, साग भात पे धनिया के चटनी बड़ा नीमन लागे। अरे हमरे बाबू के डर से हरे गाँव के चोरवे भागे, सुन सखी रे। वाह रे फुआ, चोरी अपने करत हो, गाँव के चोरवे भागे। अरे रेखवा, बड़े दाव से आई गई, खोटवाए ले बहिनी थोरेक सगवाई। खोटवाए लेबे बुआ, लेकिन एक शर्त पर, तोहरे बिहान जूता हम चोरवाई। हमरे बिहान तो जूता साली चोरवावेली कि कहूँ भतीजी? कुछ भी हो बुआ, कहूँ बिल्ला ठप्पर मुहर लाग रही हमरे ऊपर कि साली हो कि भतीजी हो, एक दिन के लिए सलिए बन जाब चुप्पे से। मने जूतवा चोरवाब दाई। अबहीं हम अपन बियाहवे नहीं करबा। मन मा लड्डू फूटत है, मन के ऊपर से कहत हूँ। झूठ नाहीं बोली था, सही कही था रेखवा। हमार बहुत मन कहा कि हम अपन महतारी बाप छोड़ के कहूँ ना जाई। वो देखो तोहार बप्पा आई गए। यहाँ का करत हो बिट्टी? अरे उ बप्पा, चौधरी खेतवा में सरसों के साग खोटे चली आ रहन, तुम्हें बहुत पसंद है ना, तो कहन लाओ आज अपने बप्पा के सरसई के साग बना के खवाई दी। अरे यार, सरसई के साग हो, वहाँ खेत में देख ले, लड़ाई झगड़ा बाझ जाई, कुल नाहीं ठीक है। अरे तो बप्पा, अभी अपने खेत में छोट छोट है। नहीं बच्चा, हम खवावे के चक्कर में चोरी वोरी करे के जरूरत नहीं है। चौधरी उधरी ना सोचिए कि इनके खेत कम है तो हमरे खेत में चला आया। सीधे ताना मरिहैं। 100 बीघा के जोतार हो, उनके लोग के खेत में सोच समझ के हला करो। ओ हे बिट्टी हे, अरे तोरे शादी कत्ती रिश्ता देखे वाले आवत हैं। चल बिट्टी, झट से तैयार हो जा। देखिए, कहत रहे हम बियाह नहीं करा, देखा आवत है लड़के वाले तो हैं। अरे चुप रहो, तू तो बप्पा के सामने मजाक करे लागे। बिटिया आ जा, हाली से तैयार हो जा, और वही वाला होइहैं। बप्पा, हम तैयार ना हो, वैसे जैसे है तैसे जेकर मन कहे ते देख के करे। बनावटी सज बजली, बाद में साधारण रात ना सुंदर लगत तो हो कत्ती बवाल कटिया जहाँ जाता। अच्छा ठीक है हमार बच्चा, जैसे सोचो समझो तैसे करो, लेकिन आ जाओ घर। का बताई रेखवा, हमार बियाह करे कभी मना ना आई है। तब तहार मना ना है तो हम ही कैली का? काहे? रिश्ता हमें कत्ती आवत हो, तू कैले हू? देखा, हम जानी था मनवा लड्डू तोरे फूटत काली मन के ऊपर से कहा तू। जब इतना कहेन तो डराई के कहा थी, काहे? हमें कत्ती आवत देखा तो तू कैले हू? हे, अब चली था कटरा लेके ना, अब कहे दूसरे दिन आए तो खटायो। जाई था ना रे रेखवा, अब हमार तो बियाह करे मन नाय कहते, लेकिन अपने बप्पा से खुल के नाय कह पाई था। हम ऐसन कोनो चीज नाय करी थी कि जौने से हमरे बप्पा के दिल का दुख पहुंच जाए। करा चाहत है तो कहीं नहीं का करे खा। अच्छा जाओ जल्दी, नाय तो आज दूर पहुंच जाइए, तो ऐसे तू मूड़े पर कठरी कठरा लेके जाओ, कहिए दादा गली गली सगो खोटेली बिटियावा। ए हाँ, सही कहो। अच्छा जाओ बुआ, तय हो जाए तो लड्डू खवायो। हाँ हाँ ठीक है। बताओ, इनसे हम 1 साल का छोट होई, इनका बियाह हुआ तो हमरो माई दादा कहूँ हमरो नंबर लगावा। साग भात पे धनिया के चटनी बड़ा नीमन लागे। गौते गावत खहू बदन आई भाई। लड़के वाले आए के देखा, खाए भाई साग भात। अरे कहो मौसिया, हमको तो डर लग रहा है कि गांव देहात की तरफ लेकर जा रहे हो, तो कहीं ऐसा ना हो कि बजर देहात गंवारन लड़की से हमारी शादी करवा दो। अरे भाई, तहार बाप मरद का हमसे वादा करे रहे कि जब हमार लड़का जवान हो जाई, तब ओकर बियाह ऐसने जगह करायो कि जहाँ का लड़की गांव देहात का हुए। तो हमें अब उनका वादा पूरा करे खा ना, जौन वो मरद का हमसे कही गए रहे। अरे मौसा जी, कुआं में की मेढक कितना जानता है, वैसे गांव देहात की लड़की कितना जानती है बाहर के बारे में। अरे तो पढ़ लिख कर नौकरी पाए गयो, अफसर होई गयो, जहाँ कहूँ कमायो तहाँ लेके जायो, वैसे होशियार तोहरे साथे होई जायो। पैसा में बड़ा दम हुआ था भैया, अगर नौकरी चाकरी पाए जाओ तो मेहरारू लुटावत ही दोनों हाथे है, उनका पोजीशन देख लियो तो हाँ, ऐसन ऐसन सवाल जवाब करिए कि बड़े बड़े मुंह से बात ही नहीं निकरी। हई खाए हियो, हई पहिने हियो, उन्हीं उल्टे सबके चाप चढ़ावे लगे गाँव में बिटिया जौन गाँव में रहती। बदल जाइए भैया, पूरा बदल जाइए। अरे मौसा जी, वो सब बात नहीं है, बात मैं जो कर रहा हूँ आप समझ ही नहीं रहे हैं। देखो भैया, ऐसा है, हमरे मित्र का बिटिया हुए और बहुत सुंदर ही लड़किया, अगर देख लेबो ना तो कुल तू भुलाई जाबो। इतना तोरे दिमाग में अइबे नहीं करी कि देहात की लड़की हुए। चलिए अच्छा, चलता हूँ, देखता हूँ पहले। वैसे भी मैं इतना पढ़ लिख कर इतना बड़ा अधिकारी बन गया, गांव में घुसने का मन नहीं कर रहा हमारा, शादी तो दूर। अरे तो भैया, हम जौन तहार बाप कहे हैं, वका वादा पूरा करब उनका। चलिए बताइए, किधर से मुड़ना है अब हमें? बस ऐसे गड़िया बैक करके थोड़ा सा, बस ऐसे दाएं क्रॉस मार दो, थोड़े बाएं मार दो, पहुंच जाएगा। ठीक है। ओहो, ढंग का घर भी नहीं है इसके। अरे मौसा जी, कहाँ लेकर हमको चले आए? इस साले के ढंग का घर भी नहीं है। हमको लग रहा है जैसे इसका घर है वैसे इसकी बिटिया भी होगी। अरे चुपाई मार के बैठा रहो, हमरे साढ़ू का वादा रहा, ओका हम पूरा करब। लड़किनी इतनी सुंदर है कि अब देखबो तो वैसे पसीज जाबो तू। वैसे थोड़ो ना तुहे हर हर काट के पहाई दे वाला काम करी था। लड़की सुंदर पता लगा का है। भाई देखो, तहार बाप गांव देहात का पतुआ चाहत रहे तो हम गांव देहात के लड़की से कराई। हमरे इतना अच्छे साढ़ू का वादा रहा हमसे। तुहा हम लड़के के नाइन पाले पोसे है, जौन कही उतना करो। मौसा जी देखिए, गरीबी हम भी काटे हैं, लेकिन अपने बल पे पढ़ लिख कर आज हम इतने अमीर हो गए हैं ना कि मुझे ये लोग हमारे आँख से एकदम, हमरे अँखिया में मौसा ना, एनहन भावत ना ही हैं। देखो सुनो, जेकरे बिटिया रहत ही ते बिटियन वालन का दर्द जानत ह। थोड़ा सा लेन देन में 9-10 का फर्क होई, जब परिवार तो अच्छा मिल जा। और जानत हो, गरीब गरीब आदमी इज्जत करे जानत ह। अपने बरोबर बा अमीरे से कह लो तू, और इज्जत ना करे तो कुल बेकार है। चुपाई मार के मुँह वार करो, हम औरा के बात बढ़ाई। अरे मौसा जी, कम से कम ये तो पूछिए उनकी लड़की कै तक पढ़ी है, कै तक नहीं। कुछ तो जरूरी है कि कुछ भी नहीं जरूरी है, एकदम अंगूठा टेका ले जाऊंगा मैं। का चाहत हो कि लेके चली तो का का शुरू से पढ़ाई वरना? अच्छा ठीक है, वाह, तुम करो तब तो हम कुछ पूछी। इन्हें नाहीं पहचानन, जौन आपके अगवा बैठा है? अरे हमार ये बड़ा भाई हुआ, लड़किया का बड़का बप्पा। अच्छा, अच्छा, अच्छा। तो ई बतावा जा, लड़किया का केतना पढ़ावा लिखावा गा है? कुछ पढ़ाइलो लिखौलो गा है? हाँ, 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 लड़किया हमार मैट्रिक पास ही बा है। Matric pass? मौसा जी, अरे मैट्रिक वैट्रिक तो अब गहरे गहरे की लड़कियां पढ़कर बैठी हैं। अरे अब सुंदरता देखो तू, ज्यादा जवाब सवाल करबे नहीं करबो, बिटिया इतनी सुंदर ही तार मुँहे बंद हो जाई। अच्छा तो बुलावा जा लड़किया। बिट्टी, बिट्टी रे, ए बिट्टी, आ जा बेटा। देखियो, एकदम चाँद का टुकड़ा ही, गोरार गोरार, गोल का गाल। अरे मौसा जी, रूप के साथ कुछ गुण भी होना चाहिए। ये बिटिया आएगा, देखा जाए। ये बिटिया, नमस्ते कह लियो। पैर छूकर प्रणाम, आपो का पैर छूकर प्रणाम। ठीक है, तो आप लोग जाइए, मैं लड़की से थोड़ा अकेले में बात करना चाहता हूँ। ए बिटिया, डेरायो ना, जौन जौन जवाब सवाल करिहैं कुल के फटाफट जवाब दियो बच्चा। ठीक है पप्पा। आओ चलो हो बड़के भैया, आओ चली, चलो चला जाए, लड़किया आपस में अकेले में बात कर लिया, अच्छे रही। हाँ, वह तो हमहू कही थे, चलो। अच्छा ये बताओ कि आप कहाँ तक पढ़ी हो? अभी नहीं है, बताया जात रहा तब कहाँ रहा दिमगवा, सुने नहीं रहा, मैट्रिक तक। इतनी कम पढ़ाई क्यों की तुम? जतना जेकरे किस्मतिया में लिखा रहत है विद्या पाओ, कतने ते पावत है। जतना जेका लिखा रहत है, ततना ते पढ़त है। ओहो, ये कैसा जवाब तुम दे रही हो? ये कौन सी बात हुई? अच्छा ये बताओ, तुम्हारी हॉबी क्या है? ओ, बॉबी? अरे घर के बगलिया है बॉबी एक घरा। ऐसा ही तो अपने नानी की यहाँ है। मैं तो पूछ रहा हूँ कि तुम्हारी हॉबी क्या है? हॉबी माने हम ना जानित। अरे तब क्या तुम जानती हो? एकदम ठेठ बज्र गंवार हो क्या? तुम्हारे माँ बाप ने तुमको ये क्या सिखाया है? कम से कम पढ़ाए नहीं तो कुछ तो ज्ञान होता। तुमको तो इंग्लिश उंग्लिश एकदम आती ही नहीं है। बापे के ऊपर ना चढ़ो। अरे मतलब तुमको एक पैसे की तमीज नहीं है और ऊपर से तुम कह रही हो बापे के ऊपर ना चढ़ो। मैं इतनी लंबी ऊंची पढ़ाई करके साला अधिकारी बन गया और एक बजर गंवार देहात की लड़की से शादी करने चला आया। अरे तुम्हारे बस की बात नहीं है, तुम जाओ चूल्हा चौकी करो, अपने बाबू अम्मा को संभालो। गाँव की लड़कियों को और आता ही क्या है, बस वही दौड़ दौड़ के खेत में जाना, चूल्हा चौकी संभालना, चूल्हे पे खाना बनाना। तुमको हमारे घर पे चल के खेत में नहीं ना जाना है, खेत में नहीं ना काम करना है, चूल्हे पे नहीं ना खाना बनाना है, तो कम से कम जो बेसिक चीजें हो तो तुम्हें पता होना चाहिए। देखो, तुम मुझे हरगिज पसंद नहीं हो, ना तो तुम्हारा घर देखने लायक है, ना तो तुम ही। पता नहीं क्या खाकर तुम्हारे बाप ने तुमको पैदा किया था। एक बार नहीं, हजार बार कह दिन, बाप के ऊपर तो तू चढ़े हो ना। हमार बाप ना तोहरे घरे बियाह देखा करे, तू हमें देखा आओ। का बा बिट्टी, का बा, का तनगी तनगा होता है? अरे क्या बिट्टी बिट्टी किए हो, अपनी बिट्टी को पढ़ा लिखा तो पाए नहीं और यहाँ पढ़े लिखे अफसर से चले हो उसकी शादी करने। क्या सोच के हमारे मौसा से तुम बात कर लिए थे? देखो ऐसा है ना, हमसे जौन बोले तौन बोले हमरे बाप से। ये मेरे को बोले कोशिश तू करो ना, हमें जलील कइ दियो, चलो ये बोल, हमरे बाप का हमरे सामने जलील कतई ना कियो। तुम्हें अपने पढ़ाई बड़ा गुमान है ना, घबराओ ना, प्रण खाई थे, कसम खा कही थे 10 तक पढ़े है, और आगे हम पढ़ के कुछ बन के ना तुम्हें दिखाई दिहन, तो हम असिल एक बाप का बेटी नहीं। ओहो, 20-22 साल तक तुम खाली वही चूल्हा चौकी खेती बाड़ी संभाली हो, और बूढ़ तो कहीं राम राम जपता है, अब तुम पढ़ लिख के अधिकारी बनने चली हो। हद है भैया, पढ़ाई लिखाई का भी मजाक बनाकर तुम रख दी। हलवा थोड़ी ना है, अगर इसे हर लड़कियां करने लगे तब तो सब अधिकारिये बनकर बैठ जाए। इतना आसान भी नहीं होता है जैसे कह दी। बिटिया की तरफ से हम आपसे माफी मांगी थे, कहो तो आपके गोड़े गिर जाई, ठुकरा के ना जावा जाई, नहीं हमरे मुंह में करिखा लाग जाई, गाँव में मने ये कान काव कान काव जोड़ी हैं। खबरदार से पापा, मने तो उनके गोड़े में गिरे कहा था। और कैसन माफी मांगत, हम तो उन्हें कुछ कहबो नहीं किया ना। ये आदमी के बहुत घमंड होइगा अपने नौकरी का। अरे का भा मित्र, ई का हुआ था, ई कैसन हल्ला उल्ला हुआ था? अरे मित्र, हम का बताई, हमरे लड़की उल्टा सीधा कहा था, जौने पावत तौन हमहू का। बताओ, ये ना संस्कार मिला है, तो कुछ कहबो नहीं किया ना, जैसे हमरे जौन आवत रहा पूछत रहे, जौने जवाब देत रहन, ये उल्टा सीधा हमरे बापे चढ़ा था। क्या मौसा, कहाँ ले आए थे हमको? सुनो, तुहूँ शुरुए से अमीर ना होए गए रहो, यह हालतिया रहा, इसे गरीब रहो, समझो। आज पढ़ लिख के अधिकारी बन गए हो तो कोई जोड़त नहीं हो। तहार बाप जब मरे लागे तो दवाई के पैसा नहीं रहा, हम उनका दवाई कराए रहन। अब आज ते करे लड़के कितना घमंड। हम ये सब कुछ नहीं जानते हैं मौसा जी, हम मेहनत किए हैं, अपने रहमो करम पर अपने पैरों पे खड़े हुए हैं। आपको करनी हो तो करो, मैं जा रहा हूँ, मुझे ये रिश्ता मंजूर नहीं है गंवार लड़की से। ऐसन है ना दोस्तों कि इनके पैसा का गर्मी चढ़ा है, नौकरी पाए गए हैं और पैसा छापत हैं, तो अपने जोगे केहू के समझत नहीं है। अरे पैसा का घमंड तो इतना खराब हुए कि भाई भाई से दुश्मनी कराए देता है। तनिको जो आगे बढ़े लागत है तो खाली अपन परिवार चियता था, मरी जाए चाहे घर का मने, उनसे मतलब ना रहत पैसा वालन का। हम तो यह जानी था कुल मिला जुला के हाँ एक पुतवा है, अगर दुइ से तीन, तीन से चार होता है ना, तो ये यह कमाई पर अपने भाई न पूछता। नहीं, नहीं, सही कहो तू मित्र, तहार कहबो कहूँ गलत नहीं है। देखो, आगे बढ़ो, कोनो बात नहीं है, लेकिन अपने आगे बढ़े बढ़े के साथ औरो लोगों का भी ख्याल रखो। केस आगे बढ़ जाओ कि खाली बस यह मेरे का, हम का बताई, हम बिटिया के बात रहा ना, पटक के बलि निकाल ली तुमका। अच्छा, हमें चले दिया जा, हम बहुत शर्मिंदा है, माफ किया जाए। चलल जाए मित्र, तहार कोनो गलती ना है। हमें तो बस अब यह टेंशन दाबत है कि पूरा गाँव अब हमरे बिटिया के थुकी के कोनो कमी रहा हुई। बप्पा हो, तू रो ना, रो ना बप्पा हमरे सामने। हम देख लियो बप्पा, हम कुछ ना बन के दिखाई दियन तो कहो का? हम बहुत मेहनत करब बप्पा। अरे हमार बिटिया, अब का बताई हम, बस जैसे गाँव में निकरब, अब सारे सवाल पर सवाल करिए, अरे तोहरे लड़की तो देखे वाले, अरे हाँ, हाँ। अंकल, ई कैसन मनई आप लइ आ रहे हो हमरे दुआरे पर? हमरे पापा का रोग बढ़ा के चला गए। और हमरे पापा का अगर कुछ हो ही जाए ना चिंता कई के, तो उन्हें हम छोड़ब नहीं। अरे बच्चा, अब का बताई, क्षमा करो। चली था हम, जौन होनी रहा होई, का कही, शर्मिंदा है। गलती तो हमरो है, पढ़ा लिखा लड़का के लेकर चला रहे ना पढ़े करावे। अरे देखा जा, जात तो हो आप, लेकिन हमार छोट भाई बहुत कमजोर दिल का इंसान है। मान लिया गरीबी रहा, ना आगे पढ़ाए लिखाए पाए, आपका ऐसा करहु ना रहा, जब पढ़ा लिखा लड़का अफसर बन गया तो का करे लइका हमरे झोपड़ी में चला आए रहो। अरे आप ना समझे कोशिश करत हो, हमार कोनो गलती ना है। जब वह लड़को बाप मरे लाग रहे हमरे साढ़ू, तो हमसे यह कहे रहे कि गाँव के देहात के लड़की से कराओ शादी कर। तो अब जब हमसे वह कहे गए रहे मरद के गाँव देहात के लड़की से हमरे लड़का के शादी कराओ, रहा हुई उनके मन में कुछ विचार, तो वह उनका हम वादा पूरा करे का तैयार है ना। जान लो, चाहे बियाहवा होए या ना होए, वादवा हम पूरा कर रहे हैं ना, उनका लड़का जाने। तो बाबू ऐसो ना कह जात वादा पूरा करे कती कहू कि इज्जत दाव पे लगाई दियो। अब कवन इज्जत रह गई? अब कई खा लाग बिटियो हम कि नहीं? अब गाँव भरे में पता नहीं कौन कौन कैसन कैसन खिचड़ी पकी। भैया, ई हुआ गाँव देहात। हियाँ जो केतनो इज्जतदार बिटिया रहे तो वनहू उड़ावे वाले रहत हैं। देखल जाए पर लड़कवा कह देत कि हाँ हम करब, तब तो आप लोग का जानी रहत, तब हम नाई दोषी रहित। कुल मिलाए जुलाए के दोषी हमें ना माना जाई। बन जात तो वाह वाह, नाई बना तो हाय हाय। चलो अच्छा बाबू, जाओ जाओ, लिखा रहा तौन भाई, कलंकवा लागे के रहा बिटियो के हमरे। हमार कहे के मतलब यह रहा, इतना ना अपमानित करे के चाहे, गरीबों को कुछ इज्जत होत है। अरे अरे बुआ, बुआ, अरे खाओ लड्डू खाओ, अरे देख के, अरे खाओ, अरे लाओ मोबाइल वोबाइल में फोटो वोटो दिखाओ, देखिए मुँह कैसन है फुफा। अरे रेखा, तू ना जानती, मजाक ना करो यार, हमार दिमाग बहुत खराब है। काहे? का है? इतनी तू सुंदर उंदर हियो, काहे दिमाग खराब है? कह दिन नाई नीक हो? नाई, वो कुल बात नाई है। दुत्कार के कहा लड़का की पढ़ी लिखी नाई, बजर देहात गंवार लड़की ही। कहा था गाँव देहात की लड़की खाली चूल्हा चौकी करे, खेती बाड़ी संभारे इतना आवत है। ओकरे बाद ना जानतू जौने पाए तो हमरे बप्पो का बोली खूब। बताओ, चार बात हमार बप्पो पावत हमरे नाते। अरे बाप, ऐसन ऐसन लोग आ जाता कि दुआरवे चाहे जौन कह के चला जाता, हाँ? और तू तो पढ़लो हो मैट्रिक तक। वो कुल के माने कहा था जीरो, उतना कहा था अनुआ भनुआ बिटिया सब पढ़ के बैठी। हमें सबसे ढेरिया खला था ना रखवा कि जौन हमरे बप्पा का उल्टा सीधा कहे। बताओ, जितना जेकरे बाप के औकात रहता, तितना ते अपन पढ़ावत है, लिखावत है। अब देखो, ऐसे हमरे इतना खलत है। अरे बुआ, जान लो, तहार किस्मत बच के, कटहा कुकुर पाए जाती, जिंदगी भर भौं, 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 भौं तोहरे ऊपर करत कटहा कुकुर की नहाइत। जौनन के तमीज ना रहे, कटहा कुकुर हरदम भौं, भौं, भौंका। उन्हें, उनके हालत पर ऐसे छोड़ दे भौंका। अब जाए दो वहीं घरे भौंकिहें। अब तो हमरे दिमाग में यह चलत है ना रेखवा, कि हम सोचित है ना कि लाओ खूब मेहनत से हम पढ़ी लिखी और बनी जाए कुछ और थप्पड़ मारी। हमार मन कहा था कि हम मेहनत करके बदला पूरा करी। अरे बुआ रहाई दियो, कुल अब बहुत कठिन है जानियो। मोट मोट गाइड हुआ था, पढ़त पढ़त अखिया अखिया पिराए लागी। अपने जीव का विपत ना मोल लियो। दो एक और खाती हूँ, गदरानी हूँ, बढ़िया शरीर बनाई हूँ और पढ़त पढ़त गली जाबू जानी हूँ। पढ़ब लिखब आसान बात ना है, बहुत दिमाग लागत है। और जब तो विपत मोल लेखो तो जाओ बाबू पढ़ो। अरे रहा दो, कुछ नहीं, विपत उपत ना सोचे के चाही। हम दिन रात एक कइ देब, इतना मेहनत करब, इतना मेहनत करब, अपने बाप का बदला पूरा कर। जितना हमरे बप्पा के गरीबी के मजाक उड़ा गा है ना, मना का चीर चार दी। तो कहाँ इतना औकात है तार बाप तुम्हें पढ़ा पाए बुआ, निहाय थी। अरे कुछ नहीं, जौन लड़के पढ़त पढ़त बहुत तेज रहा ना, उन्हें स्कूलों स्कूलों से छूट मिले लागत है, प्रिंसिपल प्रिंसिपल सब हेल्प करे लागत है। आगे बढ़त हुए देखते हुए लड़के गरीब है। दुनिया में का इंसानियत नहीं जिंदा है, कुछ है राक्षस होत हम। हम जाए थे बाबू, मेहनत से पढ़ब, कोनो बार ताकब न झांकब कि चली नैन मटक्का लड़ाई लड़कन से, मेहनत से इज्जत से पढ़ब, तब तो जानो पढ़ी ले जाबू, जे कुल बनाए बाजत ना, ते पढ़ी ले जात है। अच्छा जाए थे ना रेखा, जीव नहीं लागत रहा तो ही वराक बैठ गए रहन और जानत रहन तू अब बुहर। अरे बुआ, हम तो लड्डू खा के चक्कर में आ रहन, हम का जानी कि हरामी नहीं का तुहे दुत्कार के चला गए घमंडी। और, और, और धक्का लगाओ मौसी, और धक्का लगाओ ही। लगाई तो है, और का मने जान निकाल लियो बुआ। जाने कहाँ गए वो दिन, चलते थे चार चक्का से। आज अब चलत हो साइकिलिया से, वो भी हमरे धक्का से। जाने कहाँ गए वो दिन, चलत रह्यो चार चक्का से। आज चलत हो साइकिली से, वो भी हमरे धक्का से। का मौसिया गाय गाय शर्मिंदा करे डारत हो? कैसो अस्पताले तक पहुंच जाए तो ठीक रहा। उल्टा सीधा काम करे लागत हो। नोखे हम पाए गए रहो पढ़ लिख के नौकरी, तो रिश्वतखोरी में पकड़ गए हो। कवन जरूरी रहा तुहें इंसान से घूस लेत पकड़ा जाओ तू? लाल कलम दर्री के तुहें तहार समूले नाश कइ दीस, जड़े नष्ट कइ दीस। उड़त रहे हो आसमाने में, जंगीनी में रंगाई दीस। का मौसिया, पहले चलो टांका चलवाओ, गाल फरा फाटा है सार, लठिए लाठी मारी डारे कुल पुलिसवे। सोचो लूट के राजा होइ जाई एक्के लागे। चलो अब डुडुआ वैसे हमरे साथे, उड़त रहे हो, रेंगो साइकिल से। कुछ समय बाद। बप्पा, बप्पा, हम परीक्षा पास कर लिहन, इंटरव्यू निकाल लिहन। बप्पा प्रणाम। सही हमार बच्चा, इतने कम पैसा में कैसे पढ़ी ले गए बच्चा? अरे बप्पा, जौन होनहार तेज लड़के रहल, उनका टीचरो लोग मदद करालन। इतनी अच्छी मैडम रही, अपने खर्चा में से सब खर्चा लगा के पूरा स्टाफ, पूरे स्कूल के जितना टीचर रहे हमार, बहुत हेल्प करिन बप्पा। जानत हो बप्पा, वो स्कूल का नाम रोशन कर दिहन हम। अब और ज्यादा से ज्यादा एडमिशन होई, उनका लोग का इनकम होई। जितना टीचर हमें सब पढ़ाए, उन्हों लोग का नाम रोशन होई है। यही लिए तेज लड़कन के, जौन पढ़े में बहुत तेज लड़के रहत हैं गरीबन के, जरूर टीचर लोग हेल्प कराले कि इनके नाम से हमरो नाम हो जाई। बप्पा, तहार हम सपना पूरा कर दिहन। हाँ हमार बिटिया, सबका ऐसे बिटिया मिला। चलो बप्पा, अब आंसू पोछो, रोक जरूरत नाई है। काल परसों में ज्वाइन करी था, अधिकारी बन गए, अफसर बन गए तहार बिटिया। अब हमार ठाट बाट कुल बदल जाई बप्पा, अब तू अब ऐसा नाई रह जाबो। आओ चलो घर में चलो, अभी छपरा छुपरी नाई रही बप्पा, चारे तनख्वाह हमार तो पक्का लद जाई। आज तू पैदल चलत रहो ना, 10-10 फोर व्हीलर द्वारा ठड़िया दिया। अरे हमार बिट्टी, मेहनत रंग लाई। यही से कहा है, जे मेहनत करत है, तेका सफलता जरूर मिलत है। हमरे बच्चा के मेहनत रंग लाई। अरे रे रे, आप कहाँ, ई कहाँ, हमरे गाँव में आज? अरे बस ऐसे उड़ती उड़ती खबर कानों तक पहुँचा तो वही कुल के सही सही पता लगावे चला आएन। और बताओ हाल चाल? हाल चाल सब बढ़िया है। अरे वो तोहरे जो भाई रहे छोट, अरे उनके लड़की के बियाहवा कहूँ होई गए कि अभी वैसे ही? सुनित है अधिकारी होई गए। हाँ, सही सुनेउ, अधिकारी होई गए, अधिकारी। अब बियाहे के लाइन लाग रही, अपना परपोज करिहाँ लड़के कि केहू मुँह ताके खाए। कहित है कि जौने लड़कवा के लइके आए रहन अपने साढ़ू के बियाहवा कत्ती, वह बियाहवा फिन से बात करी तो मने कइ लिहैं। काहे ना कइ लिहैं बाऊ, तहार तो अधिकारी रहबे किया पहले से, अधिकारी का अधिकारी सोबे करी। अरे तो अब लड़कवा का नौकरिया ना रहि गए, सस्पेंड होइ गए, घूसखोरी मा रिश्वत लियत पकड़ा गए रहे, लाल कलम चली गए, मारा गए ऊपर से। ओ देखो, तब अब अपने गिरेबान मा झाँक के देखे के चाही, कैसा आएगो मुहारे हमरे अफसर बिटिया। अरे तो ना होए, कह के देख ली, कहम काव जात है। अब लड़कवा ईंटा के भट्ठा मुंशीगिरी कह के ईंटा गनत है, और बहुत तो पौता है। वैसा से मुंशीगिरी हुई, गोड़ौ गिरिहाँ बिटियो हमरे। जाओ तू बात कइ लो, मने हम रोकित नाई है। रहा दो, अब लड़का के साथे कहियो आए तब बात कर। बस यह थाह लगाव के रहा। हम सोचेन केन अफसर होई गए तो बियाहवा कइ ले होई, लेकिन अभी जब बिटिया कुंवारे बाय तो काहे ना लड़कवा के लेके कहियो आई। जाओ बाऊ जाओ, जस तहार मन। अरे रे, ई के होय, ई के होय? ऐसन ऐसन लोग कहाँ से हमरे घर पे आए? ये बिना बोले पूछे बताए कुर्सी बैठा है। आप हमें नहीं पहचानी? अभी कुछ सालों पहले मैं आपके यहाँ आया था। पहचान रही हूँ, पहचान रही हूँ, बहुत अच्छे से पहचान रही हूँ। और तुम्हारे बारे में तो पेपर में भी पढ़ी थी, बड़ा लंबा चौड़ा खर्रा निकला था। और कहो, रिश्वतखोरी की मार अच्छी पड़ी। शुक्र है कि धक्के मार के बाहर नहीं कर रही हूँ, कुर्सी पर बैठने को आराम से पाए हो। देख रहे हो, आज हमारे यहाँ गाड़ियों की लाइन लगी है, बुलेट से चलती हूँ। क्या कहे थे तुम? गांव की लड़कियां चूल्हे पर खाना बनाए, खाली चूल्हा चौकी खेती बाड़ी संभालना जानती हैं। घमंड ज्यादा दिन टिकता नहीं है। रहे दो बेटा, ए बेटा, रहे दो, ज्यादा ना बोलो, नहीं तो घमंडवा तोहरे ऊपर सवार हो जाई। मुझे माफ कर दीजिए, मैं नहीं जानता था कि लड़कियां इतनी मेहनती भी होती हैं। तुम जिसको पढ़ा लिखा बोलते हो ना, इसको पढ़ा लिखा नहीं बोलते हैं कि लोगों को जानकारी ही ना कुछ रह जाए। एक चीज और जान लो, केतनो नौकरी चाकरी पाए जाओ, लेकिन अपन मातृभाषा नाहीं भूले के चाही। जब देहाते में तुहू पैदा भय रहे हो, पला बढ़ा रहे हो, तो भसवा कहाँ से भुलाए गए हो? देखो, हम तो फर्राटेदार बोल ली थे देहतियो। तू तो सिवाय तेरे को, मेरे को, अड़बी तड़बी झारे के सिवाय तोहरे अवधी भाषा मुँह पर जबानी पाए ना रहा जब आ रहे हो देखा। और देख लो, आज इतना कमाते हुए भी बोली था हम, जैसे बोले के चाही। यही भाषा तुहसे मिली रहन ना, तब तू हमें गाँव की बजर देहातन, कुआं पे की मेढक कितना जानत है। अरे, काव काव बोल गए रहो, कोनो हिसाब नहीं है। रहाई दिया जाए, अब जौन कुछ है भूल चूक भुलाई के अब शादी पक्का करा जाए। बाप रे बाप, शादी? और वो भट्ठा मुंशी से? कहाँ से सोच लियो एक अधिकारी दुई कौड़ी का आदमी से शादी करी कि अपने स्टेटस के आदमी से हम करब? अरे मान ले हम पढ़े रहन, चलो कमे पढ़े रहन, अगर ये लायक होता है तो अपने घरे हमें लेके जाता है कि चलो एक गरीब का लड़की की बेचारी का हम ही शादी कैली, हम ही से सुखी हो जाए तो इनहू पुण्य मिला। ठीक है, सदिया कह के लइ होता, आगे पढ़ौते लिखौता, तो आज ई अधिकारी जौन बनी है, चार चार गाड़ी, पाँच पाँच गाड़ी, कुल लाइन लाग आगे से पीछे तक, इतना अच्छा घर बना, चार चार जगह, आज इनका कुल रहत। अरे, अब हमें सबक मिल गई, इस कहा है घमंड बहुत नाय करे के चाही, मट्टी में मिलत टाइम नाय लागत। हाँ, तो एका जान ले, ऊपर वाले के लाठी में आवाज नाय होत। अब जाओ यहाँ से, तहार घमंड चूर चूर होइ गए। और हमरे वीडियो से सारे समाज के लड़किन का यह सीख मिले के चाही कि जो केउ यह मेर के पाले पड़े, पढ़ लिख के इतना आगे बढ़ जाओ, इतना मेहनत करो, कौनो जरूरी ना है कि पढ़ लिख के नौकरी पाओ, कौनो भी डिपार्टमेंट छकाई लो, कौनो भी काम करो, तेसे आगे बढ़ के तेका ऐसा थप्पड़ मारो बात से। हल्के मा अगर केउ लियत है, तो कुछ बन के दिखाओ, बदला पूरा कर लो।